कहत है भौजी। हाँ। कितना खुशनसीब साला केला है। सही में? काश हमहू केला होइत, तोरे ओठे से लिपटित, तोरे दांते से कटित, कितना मजा आवे। सही में? हे भगवान, हे भगवान, बुढ़ाई दाँव, बड़ी वजन बा छिनार। अरे बाप रे बाप, कितना जल्दी पहुँच। अबे हमका गोरो के। अरे बाबाइन हो, अरे राम। दुलहिन, ए दुलहिन, अरे कहाँ बाटू गुनागर? का है बाबू? अरे तई एक लोटा पानी लियावा भैया। लियावत है बाबू पनिया हो। लइया। अरे देखो, देखो, संभाल के। ला बाबू, बैठ जा। अरे बाप रे। अरे बाप रे। बाबू। का भैया? हमार केला खाए के मन करत है। अरे बाप रे, तोहार केला खाए के मन कहत बा? हाँ। तो का करी, हम तोहका केला खियाई? हाँ, जा बाजार से लइके आवा। अब हम तोहका कैसे केला खियाई, बतावा? तोहार त मनसेधू हुआँ पड़ा है, अब उ रहत त तोहका खियौबो करत बढ़िया से। जा बाजारे से खरीदे आवा न बाबू। अरे पगलाऊ, हम तोहका केला जाए के लइया खियाउब रोज रोज, त गाँव देश दुनिया देखी त का सोची? गाँव देश का कहे बाबू, तू लइअउबा हम खाबे बैठ के। मतलब तू केला आज खाबू चाहे जैसे? बबियवा रोज लइ आवत खियावत बाबू। अच्छा एक बात बताओ, भुसौलिया वाला केला खाबे मोटका मोटका कि देहाती वाला काले केला खाबे छोटका छोटका पगली? जा जौन बाजारे मिले उहे लइके आवा, हम उहे खाबे। तोका कवन अच्छा लागत है, ई पूछत है। जा जौन बाजारे में मिलत है उहे खरीद के लइ आवा, हम बैठ के खाब उहे। आ कहूँ हमार लियावा केला तोरे ना मने भावे तब? बाबू, तू मजाक करत है का हमसे? नाही रे पगली, हम तोसे मजाक ना करत ही। का हम तो देवर ओवर लागब का तोसे मजाक करब? जाने दुल्हनिया, ऐसा करना, उहीं चल बजरिया चली चल हमरे सथवा, और उहीं ठेलियो पर रखा रहा था मोट पातर जौन तोरे समझ में आए, बेराए लेहे निक निक देख के। नाही बाबू, हम बजारे ना जाब, दुनिया मनई का कहिहैं सब। केला ले लो केला, केला वाला भैया केला, केला ले लो केला। हमार केला जे खाई उ तंदुरुस्त होइ जाई। केला। ओ केला वाले भैया, ओ भैया। का हो, बोला। भैया, केला कैसे दिहे? केला? हाँ। पकड़ा है का? कैसे दिहे भैया? उतारा। हाँ। एहमा खावा कि एहमा के? एहमा के। एहमा के? हाँ। यार, कवन वाला खाबे? दाएं वाला, बाएं वाला, ऊपर नीचे के पीछे वाला, कवन वाला खाबे? भैया, हम इहे आगे वाला खाब। ई वाला? हाँ। ई तोहका पड़ जाए 5 रुपया के। 5 रुपया के? हाँ। और ई वाला? ई वाला है 15 रुपया के। ई 15 रुपया का है? हाँ। एमन कै ठी देबे? एमक देब तोहका एक ठी। हाँ। हाँ। अच्छा। ई वाला ले, ई वाला ले। ई वाला लेब। कवन वाला? ई वाला। पैसवा? पैसवा, पैसवा देबै भाई, पैसवा उधार। कब देबे भाई? भाई, केलवा खा ले पहले, मीठ बा, तीत बा, खट्टा बा, कैसे बा? चेक करा, चेक करा, बड़ा रसीला है मैडम। ना, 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 बड़ा रसीला है भैया। नहीं, केला न, न मीठे में न कुछ बा, पानी जैसे आवत बा केला ई। अरे यार, ऐसे न करा, खाए के बाद मजाक न करा भाई साहब, खरीद के लिया है, समझा? कौनो हमरे घरे में पेड़ ना फरा बा एकर। भैया, तोरे घरे ना पड़ा, तू का हमहू बता रहे, तू मीठ है, मीठ होते नहीं तो का करी हम एके? अरे यार, तू कैसे मनई है यार? पैसवा दे यार भाई। पैसवा भाई देबे तोहके। कब देबे? मुला जब खाई ले तब। अरे जल्दी खा, जल्दी खा। अरे आराम से खा यार। अरे यार, का खात हबे, अब जल्दी जल्दी खात हबे, अब कितना जल्दी खाई? अरे यार भैया, लेकिन पैसवा हमार देहे जाना है, हम पैसवा कैसे दे दे यार? खाए नहीं केलवा, कहाँ दे दे? जल्दी खा, जल्दी खा। अरे यार, बड़ा बेकार मनई है, काहे आराम आराम खाए लगा यार? मोहना नहीं का गड़िया से खा दे, मोहना से खा दे, जल्दी जल्दी खा दे। तो मोहना जल्दी जल्दी खा ना। तो मोहना से खा दे ना, गड़िया ना खा दे, जल्दी जल्दी खा दे। हाँ, खा। हाँ। खा ले, जल्दी करा, जल्दी करा, खा जल्दी। का मरबे है का भाई? नहीं, मरवाइया ना यही। हाँ। पैसवा न देबे, का करबे करा, पैसा जल्दी दे। पैसा केलवा खाए ले तबे दे भाई, मार के भागे जी। ना, ना, मार के भागो, हमारे घर में लाठी निकालब भाई, समझ लिए। यार, बाबू साहब, हमार कहे के मतलब तोहरे दुआरे धंधा करे आई, काहे इतना तमा इज्जतिया लेता, पैसवा दे 10 रुपये हमार। पहले खाए ली तब दे। अच्छा, जल्दी खा। हाँ? जल्दी खा। उठाओ, पैसवा दे। पैसवा, पैसवा तहार ले भगा जा दे का, हथवा धोई ले तब दे, कैसे नहीं दे? अरे यार, अब कहबा हगू लेब, फिर गड़िया धोई लेब, तब देब। अच्छा, ई चला, कौन बात भाई? पैसा हमार दे। पैसवा दे यार। तो पैसवा लेके आओ घरवा में, तबई देबे ना। अच्छा, लेके आओ, लेके आओ, अच्छा, लेके आओ। जात है, लेके आओ, तबई देबे। हाँ, जल्दी लेके आवा। आवा यार, भैया का कहे लगा यार? ए, ए भैया, अरे यार, कैसा कैसे मनई हैं, केला मार खाई लेहन, पैसा नहीं देता है। यहाँ गाँव के लोग सब नीचे ही हैं का यार? कसो भैया, जा सारे तोहका त अगले बार देखब। यहाँ गाँव सारे इतना नीच होही, हमका पता नहीं रहा। केला ले लो, केला। ओ, केला ले लो हो। केहू बा नहीं का? ए केला वाले। का भौजी? ई का सत के केला बेचत ह, देहिया में लपेट के? अरे, ई अंतिया बनारस वाला केला अटे। अरे बाप रे बाप, ई कैसन अगवा खड़ा बा हो? ई भुसावल वाला अटे, हम अरे, ई त एकदम में नोख निकाले बा। अरे, त का समझत उतारा तनी देखी त नीक है नहीं। पकड़ा तनी से। ढेर ले आ का? अरे, आहे हो, टेंशन ना ले, इतना बा तोहार पेट भर जाए। अरे, छुआ ना। अच्छा ना छुआ भाई। देखी तनी केलवा तोहार। कौन है? एका पहिले हटावा, बार बार देखे हमरे बार गुस्सा लागत बा। रुक जे, हटा देते बस। छिनारी खड़ाया है यह। अरे तो बैठाई दी का, का चाहती है तू? लेबू एक केला, देख दर्जन, दू दर्जन लेबू बोलती है, इसमें वो। देखी तनी नीक है नहीं केलवा। एनन में देख ला, उहे केला वैरायटी हुआ है। नाही, एनन टेढ़ बा, कुला ऐठा गोर रहे हैं, देखत ई वाला देख ले। ई वाला। ए हाँ, हुए एनन तीनों मोटवा रहा है। अरे मोटे मोट रखबे करी थी। एने तीनों निकाला तब। निकाला। बड़ा जबरे कसे है। ए भौजी बताई, हम आवत रहे मोर मेहरुआ बान्हे से। हाँ? हाँ। और देखी तनी एमे बड़वा रहा है लंबा उम्बा। बा, बहुत लंबा बा। ए देखा। अरे बाप रे बाप, इतना बढ़िया केला त हम जीवन में ना देखे हो। ए भौजी। हाँ? हमार केला है अलबेला, जे खाए होए गदेला। अरे बाप हो बाप, हमरे होई। अरे भौजी, तब का, तोहरे बस समझा लेके आई गई। देखी इहो केलवा, नाही दगियान है। दगियान ना का पगियान बे। अरे एना ना दगियान है। अरे महारानी, यही वाले देखतू न कहाँ दगियान बा। ताई एक ही खाई के देखी तो मीठा बा तक नहीं। अच्छा ही बात है। खाई ले। खा ले, लेकिन चेक करवाई, पैसा तो ना लेबा। 5 रुपया लागे भौजी। हटावा, जत। अच्छा, अच्छा, तोहरे बरे। इतना ढेर के इनके खरीदबा को, ताई चेक करवाई, तबे तो लेबो। ले, तोहरे बरे एक केला हम देते हैं। ए भौजी, ये देखा, जब नेरा तही और जब छीला तही, इतना बढ़िया छिलात बा, जब मुँहन जाए ना, कचे कचकाच, कचकाच, ऐसे कटत खा देखा। ले। तू काहे खियाओगा, हम खाई। मने हम खियावत यदि हमार पूरा हउहार लेती है, हाँ? अरे आरामा आराम खा ना, अटक जाए। तऊ हो बड़ा मीठ बाटे। अरे तो का समझत या, ई सब जानती है। बड़ा नीक के है, कैसे ललछोर भा है। भौजी, खा ल बनारस वाला केला, बड़ा रसीला है भौजी। एकर देखत हा कैसे डिजाइन बा? अरे तो बनारस के हिंगा टेंट टाड़ा है। कई रुपया दर्जन के का हा? ए भौजी, दर्जन लेबे का? हम हम तो सोचत ही पूरा लइ ले छिनारी के। 60 रुपया दर्जन परे। अरे का जानी का चिहुटी घुसी जात बा हो। उ तोहार दुआर आटे ना, हमार थोड़ी आटे। अरे पानी बरसा रहा, जाना देवर। अच्छा। कहत ही हमार विचार है पूरा लइ ले। आ लइ ले भौजी, और अच्छी बात यह है। भौजी तू कितना दे चाहती है? तो कितना लेबा? तू जितना देबू। जै रुपया में दे दे, तै रुपया में दे दे, हमहू लइ ले। ना है भौजी, देख मोरो मेहरारू है, आ एका लियाई थी, अगर 2 रुपया भौजी ना पड़े तो का मतलब है? मारे तना भाव बड़ा छिनारी देखत है, हमार सड़ब है। ले, फेंक दू सड़ा। तब ना है तो का? ओहमा के जानते हैं, जितना फेंकू समझा 2 रुपये के माल रहू। हाँ, मार उही में जैसे कोढ़ी परा होई। अरे कोढ़ी बात ना करे भौजी। देखी तनी एक आँखी और। ले। देखी जाई तनी, इहउ तो नाहीं खराब बाटे। खराब होई तो का करी ले? खराब हो जाई तो हम घाटे में पड़ जाबे ना। घाटे ना पड़ो भौजी। हाँ। खोल पैजामा, मार भका भक, मार भका भक। उनको का? उनका है, अटका बा का। अच्छा, अटका बा का? अच्छा, अच्छा, निकाल ले, निकाल ले, सहरा दी का इसे? रुका रहा। हाँ। ये का हुआ हो? अरे भौजी। खोल पैजामा, मार भका भक, इ त केला खात ही हम। हाँ, तो केला खात ही है तो का हुआ, पैजामा ही तो आज उनके ऊपर चढ़ा बाटे। अरे, उ कपड़ा पहिनाए, ओकर पैजामा। अरे। देखा, बाप रे बाप। का भा? हे तोहर इहे केलवा सड़ा बा हो। सड़ा नाय भौजी, पाती लगा बाटा है। देखी। ले, अब ऐसा है, तहार 10 रुपये होइ गवा। तहार भौजी देखा, बेईमानी न करा, 10 रुपये होइ गवा, बोहनी के पहर आए रहे, सार पता नाय के का मनहूस शकल के देख के आए रहे, तोहरे गौने में पहुँचते गौना में, सरवा एक खाए रहे। झगड़ू नहीं त छन्नी रुपया ना रहे, उहो खराब निकल गई। कोढ़िया ये सब ये करिया करिया निकल के काहे का 10 रुपया भवा? देखी तनी और का कि निकान है कि कुलू है, ऐसा ही है। ऐसे तू खात रहबू त हमार बिक चुका है, हम बेच चुका है यहाँ। अरे दही जरा ना दी सब है, बोला। अरे चेक करता है तू, तुम्हारी सियान चला जाता है। नाय भौजी, देखा, दुइ केला चेक नाय करे, एक केला खा ले, चेक कर ले, ठीक है, तू दूर दूर पेले जाती है। हाँ, ई कौन भाषा है हो? तनी चेक करता है, तुम्हार उल्टा सीधा बोला, तुम्हार तो गटइये फाट जाई। या दू दू करे पेल दू, हमार बहाय दू। देखी तनी है वाला कैसन बा? ले। ई, तनी चेक करे दे नहीं, नहीं, पैसा तो पहले। अरे, यह तो पहले पैसा तो भाई। देता ही, अच्छा, यहाँ बार ना दिहन तो जौन कहता हूँ हार जा। नहीं, तोहरे बात भरोसा ना, तुम्हार दुइ केला पेल जाऊँ। देबे जब कह देन। ना, ना, तुम्हार दुइ केला पेल गया, हमार पैसा दे। हमार पैसा दे, हमार केला तो हमार पैसा दे। अब आइन ना, देखा देवर, इतना दिन बाद हमरे गाँव में आवा, तनी भौजी उजी मया देखा जब भौजी, मार केला खतम करती है, पैसा ना देती है तू। इतना पेल गया, वो खोखा लागू। अरे तू तो ना देता है, बैठे बैठे नजर ए भौजी, एक काम करा, देखा, सुना, सुना, पहले सुना। ई हमार केला है। ई हमार केला है। हम छीले। हम देहे हैं। अरे छीले जे ओकर नाम उहे खाई। ए भौजी, देखा, हम कहे ना फुसलावा बहलावा जिन, आँखी मार के लिपस्टिक लगा के जानता है से, फलान की चुम्मा देख हमका पटावा जिन, देखा अरे भाई। पटावत रहे, कहा तो का चुम्मा उम्मा दे मार, झूठे का लंकित कर। अरे उदय देबू कौन भरोसा, हमार केला ले लेबू तू। बड़ा निक के है सुअर सदर नहीं, सुअर इस बात ना करे, हमरो में है लड़का, हाँ, ठीक है, जा हमार। ए देवर, तनी देखे, ई वाला अगर ना सही निकला तो तोका हम 1 रुपया ना देबै। ना, हम अकेला तो भाई, हम जाते, जाते हैं ना, छोड़ा, हम जाते। अरे चेक करे दे ना। ना, हमार पैसा तो भाई, कौनो बात ना है, छोड़ा। रुका रहा बा। ना, हम जाते भाई, बात है तो। देख, आए भौजा, अरे मार केला रे, मार केला रे, मार, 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 मार केला अरे भाई। रुका रहा, पैसा लेके आवत है। ना, भरोसा ना, हम अकेला दे तू। हम अकेला, हम बटोर दे अपन। ए, केला तो भाई। अरे कैसन घर में घुसावत अकेला दे? पैसा दा, ई बात ना है, हम अकेला दा। अरे जा, आने दिल है। हमार पैसा दे तू। दे नहीं तो का? ना, हमार पैसा दे तू। अरे? हमार पैसा दे। अरे, केला ले लो, केला। एक केला वाले, इधर आओ। का भौजी? चला तनी छावा ना। छावा? हाँ। आवा। चला। आवा, चला। भौजी, तोहरे खटिया का आई? हाँ, ई बैठा। उतारा। हाँ, काफी भारी भौजी। हाँ। हाँ, का का चाही भौजी? यहीं बैठा, तब बतावत है का का चाही। बैठी? हाँ। अच्छा, रुक जा, पहले अपन सामानो निकाल ले। आय हाय। तहार सामान बड़ा नीक बाटे। अरे, त नीक है, तब त हम बेचत ही। हाँ, बोला ई भौजी। बतावा, हाँ। ई कितने में देत है? ए भौजी, दर्जन लेबे कि पीस? पीसा बताई दो और दर्जनवा। भौजी, पीस पड़े तोका 5 रुपया। सही में? दर्जन पड़े 50-60 रुपया। कुछ कम ना करबा? कम लेबू का? नाही, दमवा कम कई दे ना। अच्छा, दमवा कम कई दी, दमवा तोहे खातिर मतलब चला 5 रुपया कम कई दी। इतना कम करत का करे बतावा? ले, भौजी देखा, बताई ने। अपने अदाव से हमका फिदा जिन करा ना, हमें केला वाला सब छोड़ छाड़ चला जा फिर। भाई, बहुत नीक लागत है। भौजी, माँ केलवा जान दिया, ऐसे कर। जब ऐसे कर नोचबे न, ऐसे नोच। हाँ। एक पकड़, ऐसे। जब एक ऐसे फरबे न, हाँ। तो बड़ा मजा आवत। सही में? लइ आवा, हमहू फार के देखी तो। हाँ, फारा, फारा। कहा थे भौजी? हाँ। कितना खुशनसीब साला केला है। सही में? काश हमहू केला होइत, तोरे ओठे से लिपटित, तोरे दांते से कटित, कितना मजा आवत। सही में? जैसे देख, मजा नहीं करता है भौजी, देख भाई, कहब तो कहबे, देखा देवर हो चुम्मा, मतलब गलत कहा था, चुम्मा उम्मा वाली बात होती है, या ना तोहार चुम्मा ले देबे, माना ना माना? आउ का, तू ओकर चुम्मा लेबू तबे तू तोहार चुम्मा ले। सही में ही हमार चुम्मा लेत बा? लेत है तब तो अंदरवा जात बा। हाँ ना ला, देखा तू चुम्मा ले आई के। ना, हम ना ले, हमें पैसा चाहे। अरे ले ले एक बार तुम चुम्मा। हमका पैसा चाहे। अरे ला। एकर ना चाहे। अच्छा भौजी, तोका मेहनत ना करे के पड़त होई ना? ना, ई सरवा अपने आप अंदरवा चला जात होई। खत्म, बाय बाय। ले। रचको मेहनत ना करे के पड़त, बहुत नीक बात। बस अंदर डाला, मार भगा भाग, मार भगा भाग ना। ई का कहा था? केलवा खा, केलवा ऐसे लेव, मार धका धक पेटे के अंदर। अच्छा, हम का? नहीं समझ पाए तू का कहा। ले भौजी, समझिन न पाबू। हाँ, चला लिया, 5 रुपये दा हमार। कैसन के 5 रुपया? केलवा जौन खाऊ। 5 रुपया होई गया? तो? जो हम तोका इतनी दूर से लेके आई है, छाए बैठाए है। देखा भौजी, छाए बैठाए है तो बड़प्पा नाता है, जानती है? अब भाई देखा, साथे में तोहरे बैठे, कौनो गाँव देश वाले देख जही, कहीं सारी केला ना, छिनरा ज्यादा है। हाँ, तब भाई हमार केला न बिचाए, गाँव हम नहीं आए पाऊ दोबारा। केहू न कही। देखा, फिर केल हमार मर्जी है भाई ना। फिर केल हमार छू ले यार। बहुत नीक लागत है ना। नहीं खाओ, लेकिन पैसो हमार दे दे भाई। नहीं। कसम, कसम भगवान हम कहत हई, माइक मा चापन मार तो आ कसम भौजी। हमार कसम जिन खा। अच्छा ठीक है, माना, माना न माना। हाँ। हम यहाँ गाँव जैसे पहुँचे ना, हाँ। पहली बोहनी हमार खराब भई है। क्या करे से? अरे एक ही ससुर रहा पागल, पता नहीं कहाँ का। जब आए दूसरे घरे ना, एक जने भौजी रहीन तोहन इतना, हाँ? हाँ। ऐसन का पुटिया पुट्टी हमार पाँच छह केला पेल गईन। सही में? आउ, अरे, वो बात न खत्म कर, हमारा गोल नोच लेनी। सही में? आउ का? या हियाँ रहा, हमारा गोल नोच लेनी। खाए के नहीं हुआ, बतावा, हमार केलो खाए के नहीं। ऐसे तू नोचे दे है, हाँ? अरे, ना नोचे दे, जबरदस्ती नोच लेनी, बहुत हरहट रही नो। अरे बाप रे बाप। ये देखा, तोका देखा, चुआ जाता है हमार केलो भाई। सही में एका फिर दे दे। नहीं भौजी, जाए दे। दे दे। अच्छा भौजी, तोरे घरे में के के बा? हमरे घरे में? हाँ, हाँ, तोरे घरे में के के बा? हम हई, हाँ। हमार बुढ़ऊ हन बस। तू और तोहरे बुढ़ऊ? हाँ। तोहरे पति देव कहाँ रहत हिन? हमार हस्बैंड? अरे हाँ, हस्बैंड की बात करते हैं, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, अंग्रेजी में कहत हिन ने? हाँ। हाँ, कहाँ रहत हिन? उन बाहर रहत हिन। कौन जगह है भौजी? गोवा। गोवा? हाँ। अच्छा, अच्छा। का करत हिन? मलाई उलाई बेचत होइहीं? नाही देवर, तब? मलाई नहीं बेचते हैं। तब? कंपनी के ना, हाँ। मैनेजर है, मैनेजर। अच्छा, मैनेजर पद पे हैं? हाँ। तो भौजी पैसो खूब कमात होइहीं ने? हाँ, बहुत कमात ही, बहुत कमात ही। अच्छा। कितना रुपया कमात ही भौजी? अरे, 50-60 हजार कमाई लेथी महीना के। 50-60 हजार? कितना रुपया कमात ही तबे तू मंगनी केला खाता ही है। कुछ कहा था का देवर? नहीं, नहीं भौजी, तो कुछ ना, हम सोचत रहे हैं। हमका कुछ जैसे सुनात रहा है। नहीं, कुछ ना कहत रहे, तो कुछ रहा होए, सुने होबू तू, मतलब आंधी तूफान बहुत आवत है ना। अच्छा। अब कहत है बिलिया, फिर भौजी पैसो दे हमार। पैसवा ना आइब देवर। अरे भौजी देख, 50-60 हजार रुपये भैया कमात हिन, तो दे, दे, दे कुछ मंगा। अकाउंटवा में बाटे ना। हाँ। हमार मोबाइल स्विच ऑफ बा। जीपे कइ दे ने, जीपे कइ दे। जीपे हमरे चलवई नहीं आवत। अच्छा, पी पे? ऊपर आवत है। हाँ, तो वही डाल देना हमरे के। सही में? हाँ, हाँ, चाहे जीपे दे दे, चाहे पी पे दे दे। लेकिन हमार देख मन नाई करत है। अरे दे भौजी, दे दे, देख, हमरो बियाह शादी भा है, लड़का बच्चा वाला मनई यही। सुना देवर जी, हाँ। हाई सब दे दे हमके। फिर ना जब अगली बार अउबा ना। नोच जिन भौजी, नोच जिन, नोच जिन। जबरदस्ती ले मजा आवत है। अरे जबरदस्ती मजा ना आवत हमका। हमका मजा आवत है। हमका लागत है तुम्हारी इज्जत लुटवाइया, हमार पैसा दे भाई। सुना ना देवर। हाँ। दई दे पूरा केला ना। या नोच लू। फिर हम आउबा जब अगली बार ना, हाँ। तो हमका पूरा पैसा दई दे, गिन गिन के नोट। नहीं ना, हमार पैसा चाहिए भाई, हमार पैसा चाहिए, हमार पैसा दे। देखा, ए भौजी, ऐसा ना करा, हमार केला दे दे। बहुत नीक बा, दई देवर जी, बाद में आए फिर ना, हमार केला दा, हमार केला दा तू। पैसा दे दे। अच्छा, पैसा दे दे। चूतिया बनाया तुमको। ए, देखा भौजी, हमका आँखी जिन मारा भाई, हम बाल बच्चा दा, मनई मा पैसा दा, हमार केला दे। तोका आँखी मारत हई हम? अब का करती, हमार केला दे। ए देवर, का? आँखी नाही मारत हई तोके। हाँ। हई केलवा मांगत है, केलवा। हाँ, तो केलवा मांगत है, हमका पैसवा दे ना यार। दे पैसा हमका दे दे। काला है तबला है ना? कसे रे? ई का होत बा? करे, करे, ई का होत बा? ई ते का करता है यहाँ आके? अरे दादा, केला बेचे आई है। केला बेचे आई है, जरूर से हियाँ बैठ के बेचा, तू हुआँ बैठ। अरे करे पगली चाहिए, करे बैठ, बगल बैठ के बैठ बतियाता है। अरे भौजी तो लागे गाँव देश के, तो का भवा? हाँ, गाँव देश के भौजी लागे तो का करबा, चपक के बतियाबा? अरे ऐसी बात नाहीं रहा, केला बेचे आई रहे, भौजी बैठाए ले छाहे, अउ का गलत जिन सोचा दादा। गलत का सोचे, हम का गलत, हम का रहिन का ससुर का नाती? विश्वास न हो, केला देख ले। डर ले, डर लिया। हमार केला टाइम फिर बेचे आई यही। और तू ससुर का नाती, ये बतियाता है, ये चपका हाथ करे तोरे कुछ समझ में आवत बा? कुछ नाहीं करत रहे बाबू, बैठा रहे, बस केला खरीदत रहे। तो करे लगा हियाँ काहे चपकी जात रहे टाइम? हम हियाँ ऐसे नाहीं रहे, इतना दूर रहे। कुछ नाहीं, कुछ नाहीं भा, कुछ नाहीं भा, कुछ नाहीं देखा तो हम कुछ नाहीं देखी। कबे तो ये का कुछ सुंघाई तो नाहीं दे? सुंघाई नाहीं दे, देखा बदनामी जिन कराया, मान ला बहन तोका बतावत बा केवल हम ऐसे नाहीं करे। तो तोका बतावत बा का एक दिन का चपकी रही केला वाला साथे। तब इनका हटो रे चपकट बाटई। उ तोका बतावत बा कि हम काहे चपकट बाटई ससुर का नाती? अरे उ तोका बतावत बा कि हम ऐसे नाहीं करे रहे। ससुर का नाती हमरे चपकटा। ए, ऐसे ना करा, ऐसे ना करा। कहाँ चपका था? चपके है? तब इनका काहे मेरे बार बार तोरे लगे आवत बाटे? कहाँ? ओ, भौजी? हाँ। कहाँ भौजी? दूर नाहीं बटे, केन दूर बा? हाय देखा, हम इतना लगे नाहीं खड़ी है, हाँ, इतना दूर खड़ी है। हाँ, अरे पगली, जब तक ओकर चपकत रहे, तो हम काहे मरे ही? हमका ना चपका सकत रहे। तो का चपका है? बाप रे बाप, ई बुढ़वा है, का होई गवा एकरे? बुढ़ऊ लागा, ओकर ससुर है यार। अरे, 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 ना का भवा है, तू गाँव कर कनी कहाँ जा, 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 ससुर का नाती, तू चपकता हा। अरे, तो हम केला बेचे आ रहे, मतलब भौजी कहत बा कि ऐसे ना चपका रहे। हाँ, ऐसे ना चपका रहे। ऐसे ना चपका रहे। तब कैसे चपका रहे? हाँ? कैसे चपका रहे? हम चपका ही ना रहे, बताए कैसे चपका रहे? हम बता दे, ऐसे ना चपका रहे भाई। देखा। कैसे चपका रहे? ऐसे ना चपका रहे हम तुम्हें। ई बताओ ससुर के नाती। का? कह के रखी आए हैं। केला हम ना खाए, मारू छिलक रही, मार भगा भग पेले जात रही अंदर। का भगा भग पेले जात रही रे? अब तू तुमका कहाँ पेलता? हमार केला पेले, तुमका पेलता? तहन कहाँ से हमार भगा भग पेले जात बाटे? अरे केला भगा भग पेले जात रहे, हम गिने ना आए। तो हुआ जा तो जी पूजा नहीं कहीं केला की आए, बताओ जानी। 12 और दान लेहे होए। बाप रे, मारो ना। पिसिया। अरे, जरूर बना दे, आज बोल दे, ए बना दे। बाबू, 12 केला खाए है। का? 12। 12 केला। 12 केला? हाँ। त और पहले पता है, तू धोखा अलग से केला किया, तू करे काहे चपकत रहे थे पगली? हमका का पता तोहरे लगे केला बाटे। तोका ना मालूम रहा, हमरे लगे लमका लमका केला हम कुटे रखे रही था चुराई के। ठीक बा, जाए फिर बाजार से लइके आया। ये बड़ा तुम्हारा लंबा बा हो। हाँ हो। तू ना दिखाई अपन केला जी देखा। हमार केला खुदाई हम लइ जात बाजार से। आज के बाद तोका हम कहीं समझा दिया। अगर आज के बाद कौनो आ जाए तो केला तो ऐसे चपक के जिन लेवा कर। ठीक बा बाबू, ना लेबे। अच्छा, झूठ को नाटी। का? तेरे कोई समझ में आवा था रे? नहीं तो। तभी कहा ये बैठ के बतियात रहे? हम छान लेत रहे बाबू। कन्ना केला, एका देखी हम भी देखी। का खोला था? एका खोल पहले। नोच दे भाई से, तू तो हमार केलवा सम। एका नोच। तेरे को नाटी। कब है? एका ले जा केला, ले जा पूरा केला। अरे, तारा अरे, चुप, चुप। बोल भाई, चुप कर। पैसा? चुप। कौन पैसा दे तू के नाटी? हमार पैसा? कौन पैसा? केला के। कौन पैसा? केला के। कौन पैसा लेबे? केला के। कौन पैसा लेबे? केला के। चुप, चुप। भाग, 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 हमार पैसा? ये झूठ का नाटी, करिया में डालो, मत जाओ। पैसा, पैसा ले। ये हमारे पता हो जा, पटियाटा हो जा, झूठ का नाटी, आ जा, पैसा ले। तेरी ऐसी तैसी में।